आ बड़की जिज्जी हो, चलत हियो गणपति विसर्जन करे, त तनी एक काम करो, एक ठो गनवा गाय दियो गणपति बप्पा मोरिया वाला तनी तो। आ काहे नाई ललका, काहे नाई गाइब हो? आज त गणपति जी हमरे लोग के घर छोड़ के जाती है, तबो नाई गाइब? आ देखत हियो साल भर के बाद अइहैं। अच्छा ठीक है बड़की जीजी, तो शुरू करो गनवा। हे बड़की जीजी, हई देखो चोरवा कहाँ से आई के बा दादा? ई का करे आहा हियाँ गणपति विसर्जन में? आ देख लियो ललका भौजी, हम्मे चोरवा वोरवा कहियो ना। आ गणपति विसर्जन है त केतना पापी लोग आपन पाप धोए जाते, तुम्हें पता है कुछ? त हमहू आयन है शामिल हुए, हमरो पाप धोए उठी। आ ती हम्मे चोरवा वोरवा सबके सामने ना कहा करो, नाही त बहुत बुरा होइ जाई। आ काव बुरा करबे चोरवा, काव करबे बताओ? आओ, आओ तनी बुरा कहि के देखा तो। बड़ा बुरा चोर हुआ तो चोरवा ना कही, तो भैया बाबू कही। का ललकी, का तहूँ पगलान है? का करे मुँहे लागत है? जानत है केहू तनिको मान सम्मान नाई करत, तो तहूँ करे मुँहे लागत है। तो ओका जौन करत है ओका करे दे, तो अपन काम कर। चल हमरे गणपति विसर्जन में आए हैं, तो चल बढ़िया से बाबा का विदा करा जाए। आ एकरे मुँहे ना लागा, अपन दिमाग ना खराब कर। अच्छा बड़की जीजी, उ दहिजरी के पूते के मुँहे नाई लागे, बहुत बड़ा हरामी है उ। ओकरे मुँहे लागा ही लायक नाई है। चलो हमरे सब अपने कामे, जाए दो का दहिजरी के पूते का। गणपति बप्पा मोरिया, गणपति बप्पा मोरिया, गणपति बप्पा मोरिया। गणपति बप्पा मोरिया, गणपति बप्पा मोरिया। चला ललका, गणपति विसर्जन के गाना गाई थे, चलो सुनो। गणपति बप्पा मोरिया, गणपति बप्पा मोरिया, अगले बरस तू जल्दी आ, अगले बरस तू जल्दी आ। गणपति बप्पा मोरिया, गणपति बप्पा मोरिया, अगले बरस तू जल्दी आ, अगले बरस तू जल्दी आ। आना जाना जीवन है, जो आया है वो जाएगा, जाने से पहले भी लेकिन फूल कोई मुरझाएगा। आना जाना जीवन है, जो आया है वो जाएगा, जाने से पहले भी लेकिन फूल कोई मुरझाएगा। मेरे घर में तुम इतने दिन मेहमान रहे, मेरे दुख से फिर कैसे अनजान रहे। गणपति बप्पा मोरिया, गणपति बप्पा मोरिया, अगले बरस तू जल्दी आ, अगले बरस तू जल्दी आ। गणपति बप्पा मोरिया, गणपति बप्पा मोरिया, अगले बरस तू जल्दी आ, अगले बरस तू जल्दी आ। गणपति बप्पा मोरिया, गणपति बप्पा मोरिया, अगले बरस तू जल्दी आ, अगले बरस तू जल्दी आ। मेरे पाप तू सब मिटा दे, मेरे दुख तू सब मिटा दे, मुझको तू दे दे धन, मुझको तू दे दे शोहरत, मुझको तू दे दे दौलत। आ देखत हियो बड़की जीजी, देखत हियो, आ कौन मेर गावत है या बड़की जीजी? देखो ये गणपति बप्पा से धन दौलत मांगत है। अब्बा गणपति बप्पा इन्हें धन दौलत से ओढ़ाई दीहैं, आ ये दिन भर राज करिहैं, चोरी नाई करे परे न चोरऊ का। आ का ललकी ओकरे इत्ते पीछे परी है, हाँ? ओका करे दे जौन करत है ठोलम ठोलवा, ओका जौन मन कहे जौन करे, आ तेकरे पीछे ना पर ते चले हारा। गणपति बप्पा मोरिया, गणपति बप्पा मोरिया। जय हो गणपति बप्पा, जय हो, जय हो। सारा दुख संकट लेके जाओ अपने साथे साल भर के लिए। जय हो गणपति बप्पा, जय हो, तहार सदा जय हो। आ जात हो गणपति बप्पा, साल भर के दुख दरिद्र सब अपने साथे ले जाओ, ताकि हमरे से साल भर सुखी में रही। आ हमरे कलुआ के बप्पा के नौकरिया लाग जाए, पता नहीं काहे नहीं लागत।